गड़ा के वहाँ से छूट। सही से कहता ना, कैमरा चालू हो जाता ना। अबे ना चालू बा का? कहाँ चालू बा? चालू करा मास्टर। कैमरवा चलुए न हो, खाली बोले लगवा। कपड़ा चढ़ गया हमरे, कपड़ा पे चढ़ गया। ए, लग गया, लग गया। कपड़ा चढ़ गया तू। फेर से हम टांग भाई। चुप रहा जाए कहूँ। भाई, शांत रहो। का बुढ़वा फंसो धरे, अब विपद पड़ी का तोहरे? विपद ना। बहुत जान तकलीफ पड़ गई का। तकलीफ। नशा ना आयो तरी का चुप मारे रहतन का? उनका नानी मरवैया ने फिर सीखे नहीं मारी हो। हाँ, चुप रहा, वीडियो बना गया था, पगले काहे करत है? टेंशन में नहीं मारी। तू का भीतरे हंसत है, बहरे हंसत है? बाहर निकल के हंसा, बाहर निकल। हाँ, चला, बोला। बोले दे हमें। हाँ, बोला। बोले दे। तेल ना लगा सकता, मुँह कर राम जा तोहार। हाँ। हे, बोले दे, हमें बोले दे। बोलबा, खाली बोलत बोलत करबा। बोल, बोल, बोल। बोले दे। हाँ, रुका। है, आए तपस्या करत है, आग थोड़ी तापत है, हाथ पटो। हाँ। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, हम बानी दुर्गालाल देवन, आपसे कोई छोट भाई, और आप सब कैसे हैं? का अगवा मोहना का आई जात है? बोला तो दसवा देखा तो 36 तो आई जात रहा। अरे यार, तू कर, हमें बोला चाहिए। ये चला। बोल दे, भौजी हंसे लागे। हे भौजी, शांत रहो, चल। दांत ज्यादा फिर से। दिखाओ, उल्टे हाथ फिर से। ए भैया, शांत रहो। ज्यादा शांत रहा जा, लड़की, शांत, शांत। ए, शांत रहा जा। ए, बहुत सारी वाली, चुप। का चपका है गर्मी में, तो भाई हवा आवे देता नच के। ए, चुप रहा। भैया, हाँ, फिर से। चला। ए, मास्टर ने कैमरा चालू करा था। चालू है। चालू है। रुका। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। रुका। जहाँ कौनो देवी प्रकट करके नमस्ते। का, का, का? रुका, भाई, रुका। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम बानी दुर्गालाल देवन, आप सबके छोट भाई, और आप सब कैसे हैं? हमें उम्मीद है कि आप सब बहुत अच्छे होंगे। और ये है हमारी पूरी टीम मनक्यापुर निषाद कॉमेडी के और सूरज संगम चैनल की ये पूरी टीम है। और हम सभी लोग आज कॉमेडी वीडियो शूट किए हैं और उम्मीद है कि आप लोगों को बहुत पसंद आएगा। और आप लोग हमारे वीडियो को देखें, जैसा भी हो, अच्छा हो, बुरा हो, कमेंट करके जरूर बताएं। और हमारे चैनल पे जो लोग नए हो, उसको सब्सक्राइब जरूर कर लें। भैया, आप कुछ बोलना चाहेंगे? अगर नहीं बोलना चाहेंगे तो कैमरा बंद। लाइक न करिए, खाली सब्सक्राइब करिए। लाइक पहले कराओ, पसंद आवे। लाइक करो। अंगूठा ऐसे दबाइए। ऐसे उल्टा कर देबा कि कौन सब्सक्राइब कर देही कुल। हाँ, चलो, बोलो। बोला, तू कुछ बोलबा? तो भैया, बहुत बढ़िया दुर्गालाल बोले ना, कॉमेडी स्टार हैं, वीडियो डायरेक्टर हैं और सब कुछ हैं, इतना ज्यादा बोलते हैं। ये सब गलत बात है। हाँ, बोलो। इतना बढ़िया बोले। भैया, ये जितना बढ़िया, हो गया तोर। भैया, ये जितना बढ़िया टीम बा, उतना अच्छा देखे में हैं, जितना उतना करे में ना हैं भैया, सब ये सब गलत। बोला ही बोला, ऊपर चढ़ावत है। तो भैया, आप सब हमरे वीडियो के जाए के देखें चैनल पे, दुई चैनल, मनिका निषाद कॉमेडी चैनल है और सूरज निषाद कॉमेडी है, गलत बात है। मनिका अरे बोले के बजे शांत रहा, शांत रहा। सबसे बढ़िया चैनल से बढ़िया हमार भौजी है। भौजी नहीं खबर की तो भौजी। भाई, भाई। सब भौजी बगले बैठे हैं। नहीं, हम देखा तो भौजी निगाह कहाँ बा? तोहरे ऊपर बा, काहे तू सब ऊपरा चढ़ जाता ना। अरे राम, चढ़ गया। हाँ, सीनियर ना आवत रही। अरे तो कमर हे, वीडियो ना बने। चल, हे, कुल मिल उठ रहे। बना, तू अकेले वीडियो बना। तू जा उठ, भौजी। कमरिया हमार मोचियाई। वीडियो ना बने। अरे बैठ बे, ना, वीडियो ना बने। बैठ। तू सब पगला ही फाने यार, सब कॉमेडी ऐसे बनवत है ना। भाई, ये फिर से, फिर से। गाओ फिर से। अरे सबर का, सबर फल मीठा होता है। सड़िया वाला यार। क्या कही राजू, ये कहीं तोहार वीडियो में एकदम झकास बा, झकास। गाइस, बोला जना ढाई खूब जना पजरे जने दुन्नु जना सरा की जाए, बता दे। अरे हमार भौजी के हमार भाई, हम क्या भौजी एकदम करेक्ट बोली। भौजी आज गरम है। भौजी आज एकदम बिग बोलत है। ए, सुना पहले। हाँ। भोसड़ी वाला ऊपरा चढ़ के मारा यार, वो रिदगी मोच, मोच खाई। खस कितना एक को? नहीं, फिर से बोला, बोला। देखा बैठी माटी डाला पीछे। बोलता। तो तू बोला, तू बहुत बढ़िया बोला। नहीं, भौजी बोल, भौजी नहीं, भौजी तू बोल। भौजी बोल। बोला, चैनल बोल, भौजी तू। भौजी बोल। बोल। भौजी, भौजी, जिन कहा जलन माँ बेटा खा डंगला जात जा, बोलत जा। बोल। बोल। हम ना बोलबै। ए भौजी, ए भौजी। का? ताई बोलबे ना, कुल लाइक ये फकाफक मिले। चुप मार, हाँ, गाजीपुर वाली भौजी बोलही, भौजी तू बोल। नहीं, भौजी बोलता है, तू के संझा के चाउमीन ना खिया तोर मार। नहीं, पता नहीं, नहीं, नहीं। चाउमीन खियाबे? हाँ, चाउमीन खिया, बोल। कई प्लेट खियाबे? जे प्लेट खाबे तो प्लेट। सही खियाबे ना? हाँ, खिया, तोर मार। भौजी, हाँ, भौजी बोल, बोल, बोल। दुनू चैनल का नाम भूल गए। मनक्यापुर निषाद कॉमेडी, सूरज संगम चैनल। हेलो भैया, हम है ज्योति संगम, मनिकापुर निषाद कॉमेडी पे हम सब सारे, हमार मतलब पूरा कलाकार हैं और सूरज संगम पर दुनू वीडियो पर सभी कलाकार दुनू सब मतलब मिल के बनावत जाइत है और सब, आप सब जाए देखे, प्यार दुलार बनावे, कमेंट, लाइक, शेयर करत जाए और सही से कह देत जाए ना, चढ़ के मुझे तो पजरी जरी टूट जाए तो हम सब। अरे जी, आज, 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 आज भौजी, आज भौजी, आज भौजी हमार मन बात। चुप सर, बैठ, बैठ, चल, यहीं से उठ, बैठ। भौजी, देख। ए, का मुछियात हन कब्बई के? तू बहुत नीक लागत है, ओठलाली लगाए हवे। जना टेंगना है, मुछियात है ना, ये उस रात। ओ टेंगना अबई के देखत ना है, मोटात नहीं है। और भौजी, आज जवन तो बोले, एकदम फिट बोले हैं। बैठ जाता ना भौजी, भौजी करे डटा जाता भौजी को बड़ा। दूध पिए कर मोटा गया। अरे बाप रे। खैर करा, कंचन तो बोलता है। अरे बोल, बोल सर। भौजी। अरे बिट्टी बोल। पता नहीं भौजी से। अरे भौजी बोल, हम। हाँ भौजी, भौजी बोल। बोल। है बिट्टी बोल। बिट्टी बोल दे। अरे कैमरा बंद करता है, बिट्टी बोले। मन क्या? तो हम बोले बा है, भैया हो, हमार चैनल खोई के बाबा। खोई के बाबा। मनकापुर, ओके, सब्सक्राइब करेंगे भैया। ए, क्यों रे? अरे ना। ए भैया। ए, कई भौजी बोले ना। अरे ए, भौजी, अरे भौजी, भौजी। नहीं, ए, नहीं बोलू। बोलू कैसे? ना बोलू। बोलू तो धीरे। ए सरवा, तो हम कहा, ए सारे, इतना बड़ा भाई बोला था सारे। जे सब्सक्राइब करो, ये रे उन करे। ए, धीरे से उठ भैया, यार भैया। ए भैया। ए, ए भैया। ए भैया। ए भैया। हमार मनिकापुर निषाद कॉमेडी चैनल। आज हम पता नहीं कितना दिन वीडियो डालत है। अब 4000 वॉच टाइम नहीं पूरा भवा। सब्सक्राइब भैया पूरा हो गए हैं, लेकिन वॉच टाइम में कमी बाटे। सरवा बोलत है, रोवत है। भोसड़ी वाले मैयत हो गई बा। आगे बैठ, आगे बैठ। यार आओ, यार आओ। चाहे बोले, चाहे ससुर के सब्सक्राइब करो, ये रहो, हम सब्सक्राइब करें। फिर बोल। कैसे बोले, बोल। फिर बोली रे। जैसे बोले, बोल। इधर रोवत है। फिर से? हाँ, फिर बोल। हट। ए भैया, हमार मनिकापुर निषाद कॉमेडी चैनल खो गई एकदम। 4000 वॉच टाइम पूरा ना है बाबू बेटा, लेकिन सब्सक्राइबर पूरा हो गया। क्यों रे? अरे, क्या मारत है सरवा? का बाइक मारत है सारा? और कैसे बोली? कायदे से बोल, हमरी संग नहीं बोलना बात है। अरे, और कैसे कायदे से बोली? मत बोला भैया, ठीक बात है। अगर वीडियो आप सब कैसे लगा, आप सब जरूर आशीर्वाद दें सूरज संगम भैया। तो फिर मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए हर हर महादेव, जय माता दी, जय श्री राम, I love you. केथा मिलबे? मोबाइले में?